तनिका हँसी के बोलउ राजा कट जाई रतिया, हो तनिका हँसी के बोलउ राजा कट जाई रतिया। कट जाई रतिया, कट जाई रतिया, तनिका हँस के बोलउ राजा कट जाई रतिया। सोने के थरिया मा जवन परोसन, सोने के थरिया मा जवन परोसन, तनिका हँस के जियवा राजा हम डोलाई बेनिया। तनिका हँस के बोलउ राजा कट जाई रतिया, तनिका हँस के बोलउ राजा कट जाई रतिया। का ये धनिया, काहे तू मुँहा लटकाए परी हयू? का भवा आखिर तुहें? अरे हमार करेजऊ, अब हम तुहसे काउ बताई, एतना करिहइया के पीरा उठति है, एतना करिहइया के पीरा उठति है कि अब पूछो ना हम कही काउ। अरे हमार माई हो। अरे लागत है होरिलवा घरही आई का? ए माई, माई, अरे मोटकनी के देखो हो आई। तू अइसने मजाक करत हव रजऊ, त हमरे लाज लागत है। आखिर तुहरे दिहल दुख हुवइ ना कि केहू गाँव ठोरा दिहिन है। बताओ, जवनी अइसन तू मजा लियति हव। जाओ यहाँ एठैना से जाओ, जाओ हमें तनी सूते दियो, करिहइया सोझावे दियो, नहीं तो देखति हो पीरा पा पीरा बढ़ति जाति है, तो के आखिर एकर दर्द सही? हैं? जाओ यहाँ से, हमरे लाज लागत है। अरे धनिया, कुल कमवा करावत के नाई लाज लाग, संघरिया सूतत के नाई लाज लाग, आज करिहइया पिराती है तब लाज लागत है। ल्याओ दादा, हमहीं चला जाइत हन। जातेउ नहीं भला भाई, बहुत मुरहा निकरि गयउ तू। हैं? लड़िकवन निहायत काम करत हौ। अरे मोरी मइया हो, लागत है कि हमार हुअब जाब होइ जाई। यह दुख पीरा मा त हम केतना जूझित हन। अरे मोटकनी, अबहिन ले ताने सूतत हिस, तोसे हम भिनौखवै कहेन है कि जा चली जा खरियानी मा, जेतना कंडा है, सारा कंडा गोलियाई के और चारों लंग से लीप देब गोबर लइके, लेकिन तोरे सुनाई नाई परा। का ये बूढ़ा, तू हमरे करेजवा खाए हयू, मझिली से नाई कहि पावत हियो, छोटकनी से कहि दियो, एतना करिहइया पिराती है कि हमार हुअब जाब हुअती है, तू हमही के कुल कमवा कहत हियो, जाओ मझिलकी से कहि दियो चली जाए। भतरा काटो बिटिया, बहुत नखरा बनावे के आवती है। उठाई लियो झउआ, चली जाओ खरियानवा मा। अगर नाई कंडवा गोलियाई गवा, तब देखो हम तोहार कवन करनी करी तहन। बहुत नखरा बनाए बनाए थरिया थरिया धरत हियो, बहुत। काव माई, तू मोटकनी के पीछे परी हियो? देखत हियो ओकरे लड़िका होवैया है, दिन पे दिन चलत है, और तू वही से काम हिरकावत हियो। हैं? या काम अपनही कइ लिया करो कि जंगरा में घुन लागी जाई। दहिजरी पूत के बेटवा, तू ही तो हुआ, तू ही हुआ दहिजरी पूत के बेटवा, तू ही मन बढ़ायो है, नहीं तो इतना मन बढ़ नहीं होई जात, कितना मन बढ़ होई जात। बताओ, अबही 3 महीना भई है लड़का पेटे में रहे से, ओकरे बाद में कहत ही आज करिया पिरात है, हैं? बताओ, बताओ भैया बाबू, तोहरा ही पचन बताओ, ऐसन केकरे मेहरारून के हुअत है, हैं? अरे माई, तू बहुत ही गुस्सा देखावत हियो, इतना गुस्सा ठीक नाई हुअत है माई, जितना गुस्सा लइके चलत हियो। जाओ चली जाओ, बलाई लियो मजूरा, गोलिया दियो सारा कंडा। मजूरा बलाई लियो ना माई, जाए के कंडा गोलिया दियो सारी, यक्कौ कंडा ना छोड़ियो, जाओ। का कहती है रे कलुआ? सारी कंडवा दखिनहिया उठाए लइ गई है चोराई के। चलो, चलो हम चल के देखित हन। आज भतार काटो के भलमनसी हम दूर कइ दिया भाई। बाप रे दादा, इतना मेहनत कइ के पाठन सारा कंडा भतारी काटा उठाए लइ गई, हैं? उही फूके तापे खरती लइके गई ही भतारा काटो। चलित हन आज हम। चलो हो बूढ़ा चढ़ो, चलो काहे देर की, चलो। आज तो केहू देखाते नाई है खरियनवा में। लाओ सारी कंडवा ढुआई के अपने घरा में गाज लियाई। जवन हुई तवन देखा जाई, भतारी काटो बहुत लब्भा लगाए रही। चोरी, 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 चोरी। अरे, ई किया हुआ हो? हैं? ई किया हुआ भला भनई तै? हम तो जनते नाय रहेन। किया हुआ, काहे नाय मुड़वा ऊपरा करत हौ? करो मुड़वा ऊपरा तो बताई हम। का हुआ बड़की जीजी? जा या भतारी काटो। मने हम एतना मार मेहनत कई के पाथन, पानी बूनी ढोए के लइके आयन वहाँ से, आ तू मारी हमार सारा बट्टा ढार कई दिहियो, हैं? तोहार बाप लइके आवत रहे, ढोए ढोए पाथत रहे, जौन सारी कंडवा हमार ढोए के उठाए लइ गई है। बताओ हमें, बताओ। रुक जा, हम बलाइत है बूढ़ा। भतारी काटो के चोरी, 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 चोरी सारा कंडा हमार उठाए लइ गई। और हम कहिथन कि चलो लइ गए होबे अपन ही लगावे खरती, लइ गए होबे अपन ही लगावे खरती। आज पकड़ गई भतारी काटो। आज हम तुहें छोड़ब नहीं, तोहार मेहमानी बनाई भतारी काटो। रुक जाओ, बलाइथन हम, बलाइथन बूढ़ा का। ई का भई बड़की जीजी, तू एतना हरहरात हिउ जैसे पंखा, हैं? देख लिया, देख लिया ललिका बहिनी, अखिया पसार के देख लिया, सारी कंडवा हमार चोराए लइ गई है दखिनहिया भतारी काटी, हैं? काहे लइके गई? हम तो एकर कउनो सामान नहीं चोराई के उठाई के लइके आएन, हैं? बताओ हमें, बताओ। आज जवन हुई केस मुकदमा, तवन हम एक्कौ नाई छोड़ब, लेकिन ये भतारी काटो जवन बनी, तवन हम बनाए के रहब। हे बड़की जीजी, एक्कौ लकड़ी लौना नाई रहा, तब कहिस निरहुआ हमार कि जा बड़की अम्मा महकी चोराई लावा एक झउआ कंडा, तब आयन है बड़की जीजी। एतका खातिर तू बहुत गरियावत हियो बड़की जीजी, एक्कौ गरिया ना दियो। आखिर तुहू तो सबके केनवा पतवा चोरावत हियो। कवन देखिस रे भतार काटी? हैं? आय भतारा काटी कवन देखिस है कि हम केकर केन पात चोरायन है? तोर हम एक्को तिनका यहर से वहर किहन है? काहे ते आखिर हमार कंडवा चोराए के लेके गए? हैं? बाप रे दादा, देख के आए हन, पूरा घारी भर लिहा है कंडा से। आवे दे बूढ़ा खाए, बलाया हन। आवत ही बस तोहार अब्बा हम इज्जत बिगाड़ देइत हन। का बाबा मटकत रहिन? हैं? भिनोखवा से कहत रहिन तब नाई सुनेउ। अब आज जब चोराई के उठाए ले गई तब तुहू भड़कत हियो। का भवा? पूछत ही का भवा, का भवा? देख नाई पावत ही भतारा काटी के बिटियावा सारा कंडवा भर हमार उठाए लइ गई है, बगैर मेहनत के, हर्रा फिटकिरी के। बताओ, यही पाथ, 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 एक, एक कंडा गोलियाएन है, हैं? बताओ हम इन्हें का करी, का करी इन्हें हम? बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। काव करी बूढ़ा, जवन तू बतावो, तवन हम करी। और हमरे आगे तो कुछ नहीं सुझात है। इहे मना कहत है कि गोड़वा हथवा बान्हि के घर घर, घर घर घिर्रौते प्रधान के मुहरवा पे लइके चली इनके, और कुछो ना करी। ए मोटका दुलहिन, तब हमें सोचे विचारे कवन बात है? मंगाओ रसरा, बान्हि के लइके चलो, लइके चलो प्रधान के मुहरा, प्रधाने फैसला करिहैं, और केहू दूसर नहीं। तब जाए के इनके आदत छुटी भतारी काटव के। हे बूढ़ा, हे बड़की जीजी, बहुत बदनामी होई बड़की जीजी, ऐसन ना करो बड़की जीजी, अब कब्बो नहीं एक ठो कंडा चोराइब तोहरे अम्मा, कब्बो नहीं एक ठो तिनका हटाइब। भतारी काटव, चोरावत के बहुत नीक लागत रहा, कला देखव, कला। चलो, यही लागे, चलो प्रधान के मोहर, चलो, चलो प्रधाने फैसला करिहैं, चोरकट्टी नियर, भतारी काटव।